वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। सही करे बच्चा, जवन तू आई गया, तोहई क हम खोजता रहे, नया मोबाइल खरीदे है, चला पार्टी करा। भैया, हम कल्हियाँ मोबाइलवा खरीद के लेके आए, घरा रखे, कौनो सरवा घरा से हमरे चोराए लइ गए। ले, नया मोबाइल खरीदा। पार्टी देवे के मारे का चोरा ले गए? सही में भैया, कौनो चोराए लइ गए। तू परेशान का करे है? मोबाइलिया में अपन मोबाइल नंबर डाले रहे ना, जब कौनो ओमन सिमिया लगाई, तोरी किया मैसेजवा आई, तब सारा पकड़ाई जाई। भैया, अबहीं तक हम डब्बो खोल के ना देखे, हमार मोबाइलवा कैसन बा। एक सारे अब करबे का, चल थाने में FIR करिया है। चला भैया। मोबाइल गायब हो गया। पैदल चलबा, साइकिल लेके आवा। रुका, अच्छा भैया, हम लेके आवत हई। का रे, कहाँ जात है दुनू मिला? चाचा, नइये मोबाइल खरीद के लेके आए रहे, घरा रखे रहे, कौनो सरवा चोराए लइ गे। तब का करबे? जात हई थाने में FIR करे। हाँ, जो जल्दी से FIR कर, पुलिस वाले खोज के खुदे देइहैं। अरे सारे चापे, साइकिलिया थनवा में का ले जाते, ई ना खड़ी के पावत है? सर, उ ब्रेकिया ना लागत हो तो हम का करी? कबाड़ा लेके आए सर। साइकिल। साहब, एक ठे हमारे FIR लिख दे। कैसन FIR? नइये मोबाइल काली खरीद के लेके आए, घरे रखे, कौनो सरवा चोराए लइ गे। कौन मोबाइल रहा है? वीवो। वीवो का मोबाइल है। कितने का रहा है? 34,000 के। बिहान साँझे का आइके पता कर थाने पे। ठीक हो। साहब, एक ठे और हमारे FIR लिख दे। अब कितना के FIR लिखी? गेटवा के बाहरवा साइकिलिया खड़ी कर रहे, कौनो चोराए लइ गे। साइकिलिया चोराए लइ गे? हाँ। साइकिल गायब हो गई। अरे साले, पहले तो चप्पल बाहर निकाल के बा। चप्पल पहन के आए हैं? कौने कंपनी की साइकिल रहा है? एटलस। एटलस की। बिहान शाम के आया, इहो पता लगी तो और मोबाइल पता लगी, ठीक हो? ठीक हो। ये बाकी से। साहब। अब का भाई? एक ठे और FIR लिख दे। एक और FIR। अब का चोरी होई है तुमने के? चप्पलवा चोरी होई है गेटवा के बाहरवा से। चप्पल।